लइ लियो भाई, पिचकारी लइ लियो, रंग लइ लियो, गुलाल लइ लियो। आओ, रस्तिया का माल सस्तिया में, रस्तिया का माल सस्तिया में, यही से सस्ता कहूँ ना मिली। लइ लियो भाई, पिचकारी लइ लियो, गुलाल लइ लियो। लइ लियो भौजी, रंग लइ लियो, गुलाल लइ लियो, पिचकारी लइ लियो भौजी। देखो बढ़िया बढ़िया सस्ता माल लायन है, ऐसे सस्ता कहूँ ना मिली। लइ लियो, देखो लड़िकन का देवाई दियो पिचकारी विचकारी। ए अम्मा, लइ दिया ना पिचकारी, देखो कतनी नीकी नीकी पिचकारी लइ दिया अम्मा। अम्मा हो, लइ दिया। करेठऊ ज्यादा न बोला, नहीं उठा उठा पटकब यही सैया। जब पढ़ा लिखा का कहित करेठऊ का, त ना सुनिहे करेठऊ। स्कूल ना जइहे। हियाँ गोली कंचा खेलत खेलत हियाँ टेम बिताई दिया है सब गंवारन की तरह। हाँ, पिचकारी लइ दियो, उनका कलर लइ दियो, गुलाल लइ दियो। बड़े कलर खेलिहैं। जब हमार कहा नहीं माना तो कुछ ना लीन जाए तुमका। ऐसन होली मनावा अबकी करेठऊ। अरे भौजी, का कहतू लड़िकन कहिया, लड़िकन के त होली आही, रंग आही, पिचकारी आही, लड़िका न खेलिहैं त फिर का देवाई दियो बिचारे कहिया, देखो उदास होइगा, मुँह लटकाए लिहिस भौजी, देवाई दियो। ऐसे सस्ती कहूँ पिचकारी ना मिली है, पूरे बाजार में ढूंढ लिया हो तो देवाई दियो भौजी। अच्छा तो एक काम करो ना चश्मूबाज, जब तुमका इतने दुख लागत हमार लड़िका का मुँह देख के, तो दे दिया ना फ्री में यहाँ, जतनी पिचकारी हुए तो। अरे बाप रे बाप, यह तो औरत बहुत ज्यादा बजर के जबरदस्त औरत मिली। हाँ, वैसे दूसरे टोला में बेचा जाए, हमारे घर से पिचकारी बाजार से आई गई है। ए अम्मा, देवाई दियो, देखो कतनी नीकी नीकी पिचकारी, अम्मा देवाई दियो। अम्मा, अब हम पढ़े जाबे आज से। देवाई दियो अम्मा, देवाई दियो, आज से हम पढ़े जाबे अम्मा। पूमी से करी तो पूमी से पिचकारी देवाई दियो अम्मा। चलो करेठऊ, चलो घरे, घरे चलो। जो घर में पिचकारी आई है, जो सजने घर भर लाई है, बुढ़ंचा होरी लाई है, तो इनसे खेल लिया तुमहू। तुमका स्पेशल पिचकारी न देवाई गई है कहूँ। ए कलुआ, काहे रोवा छोटकी? का मारे वारे है का, है का? ए, बड़कई अम्मा, देखो अम्मा, हमका पिचकारी नहीं देवावती। अरे खल्लू, बस यही पिचकारी खातिन रोवावत है? कतनी पिचकारी लिया है, देवइहैं काहे ना? अरे छोटकी, लेवाई देना पिचकारी उचकारी। बड़कई जिज्जी, रुपया कहाँ, रुपया? तो लेवाई दे पिचकारी, ला रुपया लेवाई दे। अरे जा भला बा, सुलगा परे, फूटा परे तुम्हरिया। अरे यार, त्योहार मइहाँ लड़िकन के रोआवे के चाही कहूँ? लड़िकन के तो त्योहार। भला बताओ, वही का पिचकारी खातिन रोवाए परी? मतलब पिचकारी नहीं देवाई सकतू? यही का बाप बम्बई से पैसा तो लगाए है, अपन देवाई दियो। या काहे लड़िकन के रोवाओ तू, लड़िकन के तो त्योहार। अरे वह तो हमहू समझाई त बड़कई भौजी कि नान नान लड़िकन के त त्योहार, अपन देवाई दियो, लड़िका नहीं त फिर काहे का जौन है कि लड़िका ना खेले होलिन का रंग वंग त फिर का सयाने खेलिहैं? पिचकारी का बड़कई मनई खेलिहैं, लड़िका तो खेलिहैं। हमरे लगे रुपया उपया नहीं ना, जहिका गर्ज हुआ देवाई दिए। जा छोटका जा, अब बाजारे जातू त चाउमीन, चाट, गोलगप्पा खाए खातिर तुम्हरे लगे रुपया होई जात, और नानी के लड़िका के पिचकारी देवावे तुम्हरे लगे रुपया नहीं ना। भतार काटी नहीं के, नानी के लड़िका के त्योहारे में रोवावे में जुटी है, शरम नहीं आवत, शरम। हाँ? बड़कई जिज्जी, एक बात बताई, जान लियो, गरियायो ना हमका, समझ गई? अगर तुम्हरे अतने बड़ा मुँह पीरा लागत है ना कलुआ का, तो तुमहीं ना देवाई दियो, रुपया तो ठूस ठूस रखे रहतू, बड़कऊ लावत तो देवाई दियो ना। अब तो हम पिचकारी देवाइन के रहबे, वैसे तो तुम्हरी हस महतारी हम नहीं देखेन जिंदगी में। एक दो ठे पिचकारी नहीं, पूरी ठेलिया के पिचकारी लइके देखउबे तुमका। भतार काटो, जब तुम अपने लड़िका के नहीं तो तुम कहीं की होई हो। या भैया, यह तो हमार मौज होई गए। बताओ, सेखी सेखी में हमार पूरी ठेलिया हियाँ बिकाई जाई तब तो। अम्मा, देखो कल्लू भैया पिचकारी ले आते हैं। अम्मा को देवाओ, रंग देवाओ अम्मा। भैया हाँ, काहे नहीं पिंकीवा? होलिन का त्योहार लड़िकन का है, काहे ना पिचकारी देवाउबे? पिचकारी ले ले, रंग ले ले, जितना मर्जी है, जितना खेले से। अकेल मोर बिटिया पिचकारी न देवाई, नान नान लड़िकन के तो त्योहार हुआ है। अरे भैया, कस लगायो पिचकारी का रेट भाव लगायो है? अरे बड़कई जिज्जी, तुम हुइये खड़ी हो का, छटका हुइये खड़ी लियो। हमका पता ही नहीं, घरउआ नहीं दिन के यहाँ पिचकारी उचकारी बिकाए आई तो लड़िकवन का लई दियो। अरे बड़कई जिज्जी, रेट वेट सही लगवाई लीन जाए, बताओ रेट वेट अपन लई दीन जाए लड़िकवन का। ए देखो, एक यऊ महतारी आई यऊ, तब अपनी बिटिया कहिया कहती कि देवाई दीन जाए पिचकारी, एको बार आना कानी नहीं करिन। आ एक तुम, वही का लड़िका के नान का रोवाए, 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 वही का जब नहीं पिचकारी ना ली, सा रोवाई दी सी, भतार काटी। चलो, दोनों लड़कवन का हमरी तरफ से पिचकारी, पिंकीवा का, कलुआ का। भजिया बड़कई जिज्जी, का होइगा, का होइगा? छोटका काहे मुंह बनाए खड़ी है? कौनो बात होइगा का? यही से पूछो ना छोटकी से, कौनो बात होई गई? पिचकारी खातिर माँ कलुआ को का दंदकाए, माँ पिचकारी नहीं लिया था, 10 रुपल्ली की पिचकारी नहीं ले सकत, वही का नान का लड़का करो आए। बतावत कहूँ पैसा नहीं, कहूँ का नहीं, कहूँ का नहीं, बताओ। त्योहार आवा अतना बड़ा, लड़िकन का खुशी होत है, और लड़िकन ना खुश रही है तो मनई का करी है खुश होई के? अच्छा चल ठीक, कलुआ रोवा ना, हम लई दिया पिचकारी। कतनी लिया है पिचकारी, बता। रोवा न करे ठेऊ नहीं, बार पकड़ के गिन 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 नचाई दिया बहिया, हाँ, सबके सामने जौन हमार बेइज्जती कराया। हाँ? अब भतार काटा कुछ बोल्यो ना, कलुआ के एक शब्द न बोल्यो, चली जाओ चुप्पे हियाँ से। हमका जौन पिचकारी पिचकारा जौन लिए खोल ले दिया भाई। भागा वैसी पाछा पछरम, न लिए न लेवावे का, खड़ी बैठा घुसरी, पाछा पछरा वैसी हम लई। भैया का भाव लगायो पिचकारी और रंग गुलाल का भाव लगाए, बताओ। इ तो भाव ऐसे पूछती जैसे लौकी कुम्हड़ा ले रहे। 50-50 की पिचकारी है, और 50 रुपये किलो गुलाल। अरे या बड़कई जिज्जी, इ तो आसमाने में बतलात है बड़कई जिज्जी, 50 रुपया की एक पिचकारी। हाँ रे मंझली, वह हमहू कही इतनी महंग पिचकारी। अरे 10-10 रुपया का पिचकारी भारी पड़ी भैया बाजार में, यहाँ का लूटत हो? अरे तो बहन जी, 10-10 रुपया के भारी पड़ी तो हुआ बाजारे जइहो, किरावा लगइहो 10-10, 20-20, तब तुमका 10 रुपया के मिल जइहें। आ हम पंचे हियाँ घरहिन में तुम्हें बैठे बैठे हियाँ आइत है, सेल करीत है, तो 50 रुपया तो हमार अवही जवही लगी जात है। तो 10 रुपया के पिचकारी तो 40 रुपया अवही जवही लगी जात है। मेहनत ही हमारी। अरे चले जा दहिजराऊ के नाती, नहीं बताऊबे तुमका भगवती माई लूटे। आगी लागे आगी, आसमान से बतलाते रहे दे रे कलुआ, हम ले अउबे हुआ बाजार हरचंदपुर के से। आगी लगाए हैं, 50-50 रुपया के पिचकारी बेचत, 10-10 रुपया वाली पिचकारी, आए 50-50 रुपया। चले जा हमारे एठे टोला में देखायो ना, नहीं तो फिर तुम्हारा जौन करिया करिया चश्मा लगायो ना, उखाड़ उखाड़ के फेंकी दिया बे। भवानी पारे भगवती माई लूट के लई जाए। हाँ? अरे भौजी, काहे गरियौतू है? अरे जौन हमार तुम्हार मोल भाव नहीं पटी रहा तो अपन कही दियो जाओ। एमा गरियावे कौन बात भौजी? ये तो भाई हमार सौदा सुलूक आए, बता हम फिर जौन मोल भाव है ये तो बतौबे करब। अच्छा चला भौजी, ना हमार ना तुम्हारी, 20 रुपया के लगाए दी ना पिचकारी। बड़कई जिज्जी, 10 रुपया कहे तो 10 रुपया का लियो, 20 रुपया का नहीं। 10-10 रुपया के दियो को दे दियो, नहीं वह रत्ता लागे। निकल अपने रत्ता, नापो अपन रत्ता। अरे आई मेहरिया तो आही कि का जानी का आही, जैसे कसमे खाए 10 रुपया। चलो अच्छा लई लियो, 10 रुपया का लई लियो, होली का त्योहार, काहे लड़िका उदास रहे, लई लियो 10-10 रुपया का लई लियो, गुलाल लई लियो 10 रुपया किलो। चलो फिर पाँच ठई हमका दे दे 50 रुपया का, अब पाँच ठई हमका दे दे कलुआ खातिर, पाँच पे करे, पाँच ठई ले ले, बहुत रही है। हाँ अम्मा, पाँच ठई ले लियो बड़कई अम्मा, thank you, thank you. लियो भौजी, हो रे लियो, सही दाम लगाए दीने, लाओ पैसवा लाओ, चली और रेट वाला में देखी चले। मोटकाओ भतार काटा, हमका नीचा देखावती, जैसे हमरे लगे रुपया नहीं रुपया। हाँ?